जय राम जी की भैया हरो, कैसा हो सबही? नीक हो? अरे जाने सबही, मुन्नू का अम्मा जौनिया है, हाँ, फिर रिसियाए गई। हाँ, जानत हो मेहररुअन के, कब कहिहैं झुमकी गढ़ाए दियो, कब हार गढ़ाए दियो। अब का का करवाई भैया? हाँ, बहुत काम है हमरे लगे। अब बहिन बैठी है हमार बियाह खातिर, जौन है मुला। अब देखो, हम ई जानित है कि हमार मेहरारू बहुत नीक यहाँ, कब्बो कब्बो रिसियाए जात ही। तो अब हम एक चीज सोचेन, हम सोचेन अब हार वार गढ़वावे में जौन है बहुत खर्चा होइ जाए, तो हम एक गौनई लिखे हन। हाँ, उनके ऊपर हम एक गौनई लिखेन, हम कहेन ला यही सुनाए देबे। अब मेहररुअन के जू तो जनबे करत हो। हाँ, अब जैसे सुनौबे अब खुश होइ जइहें, फिर महीना दुइ महीना के ताई जौन है भुलाए जइहें। तो हम कहेन गौनैया पहिले हम जौन है आप सब जने के सुनाए दी, तो तनी बताओ कि नीक लिखेन कि नाही। हाँ, तो यही बजाई, अब हमका ढोल वोल तो आवत नाही भाई, तो हम जौन है सुनाई दिया है, ठीक है, हम लिखे हन। ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजरे तोहे लग जाएगी। ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजरे तोहे लग जाएगी। हमरी पियारी के लंबे लंबे बलवा, हमरी पियारी के, हमरी पियारी के लंबे लंबे बलवा, ओपे गजरा तो लगता कमाल, नजरे तोहे लग जाएगी। ओपे गजरा तो लगता कमाल, नजर तोहे लग जाएगी। ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजर तोहे लग जाएगी। हमरी दुलारी के गोरे गोरे गलवा, गोरे गोरे गलवा, हाँ गोरा गोरा मुखड़ा। हमरी दुलारी के गोरे गोरे गलवा, उपे मुस्की आहे, उपे मुस्की तो लगती कमाल, नजर तोहे लग जाएगी। उपे मुस्की तो लगती कमाल, नजर तोहे लग जाएगी। ज्यादा फैशन ना, ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजर तोहे लग जाएगी। और का लिखे हन? हमरी रानी के पातर पातर होठवा, पातर पातर होठवा जी, पातर पातर होठवा। हमरी रानी के पातर पातर होठवा, ओपे लाली, आय हाय, ओपे लाली तो लगती कमाल, नजर तोहे लग जाएगी। ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजर तोहे लग जाएगी। हमरी दुलारी के सुंदर सुंदर अखिया, बड़ी बड़ी अखिया जी, बड़ी बड़ी अखिया। हमरी दुलारी के बड़ी बड़ी अखिया, ओपे कजरा, ओए होए, ओपे कजरा तो लगता कमाल, नजर तोहे लग जाएगी। ज्यादा फैशन ना, ओए, ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजर तोहे लग जाएगी। हमरी रानी के पातर पातर हथवा, पातर पातर हथवा जी, बहुत नीक हथवा। ओपे हथवा में का हुआ था? हाँ, ओपे मेहंदी तो लगती कमाल, नजर तोहे लग जाएगी। ओपे चूड़िया तो लगती कमाल, नजर तोहे लग जाएगी। ज्यादा फैशन ना करो मेरी जान, नजर तोहे लग जाएगी। तो भैया, हम ई गौनई बनाए हन। असल में हम ई सोचेन जौन है कि अगर हम इनके खूब तारीफ कइ देबे, हाँ, कि ई नीक लागत है, और अबे यही में और जोड़ घटाए लेबे, हाँ, कह देबे जैसे मुला हम गटई के नहीं कहेन, हाँ, अबे कह दी सुंदर सुंदर गटई, तो टप टप्प से बोल देइहैं, हरवा तो लगता कमाल अब देवाओ। तो यही ताई हम जानबूझ के जौन है, हम बहुत सस्ता सस्ता वाला सामान लिखे हन कि कहियो देइहैं कि होठ हमार कवन लाली दिलवा, देवाए देबै, अउ का। तो हम ई लिखे हन, तो सबही पहिले हमका लिख लिख बताओ कि ई गौनई सुनाओ ठीक रहे, यस तो नाहिन कि और रिसियाए जाए, या इमा कौनो कमी हुए तो उ बताए दियो, तो फिर हम जाई इनका सुनाई, हाँ, मनाए ली। ठीक है, सबही लिख लिख हमका भेजो। हाँ, हाली हाली लिखो, हाँ। और जौन है कौनो बहाना नहीं कि भाई हम बिजी अहन, बड़कई कलेक्टरी करे जाइत है, ये सब नहीं। हाँ भैया, मेहरारू रिसियान है, हाली लिख के पठाओ, हम पढ़ी उका फिर। हाँ, जय राम जी की।